भगवान, 11 बज गई, अबे ये सोता है। इनका कौनो परी नहीं। ये सुनत हा? कहो। ए। हाँ। अरे चलबे ना। ए। का है रे? चलबे ना। कहाँ चली? अरे आज राखी है, चलबे ना। राखी आए, रात में मच्छर और गर्मी में परेशान होइ जाई थे और ए टेम तू ना सोवे देबू। अरे तो चला, चला, आज राखी आए, आज सोई लेहा खूब के जितना सोवा खोए तो। राखी आए चली जा तू ना अपने आप सवारी कइ के। तो ना चलबे तू? नाही। रहा फिर अब हम बताए। अरे नहीं आवा, अरे आवा, अरे काहे गुस्सा तू? अरे हमार करेजा, अरे गुस्सा लाग रही, नींद लाग रही, जान दिया। का बा, तैयार होइ गयो? हम तैयार ही हैं। तैयार ही है? हाँ। अच्छा एक बात बताओ, तोरे वे छोटकई दीदी आवती हैं? तू चलबे नहीं, बता दिया। ठीक है? अरे चलबे, हम पूछत ही, नो तो राखी का बांधे। मेरे बाप का पूछत है उनका? चल अच्छा ठीक है, चला कौनो बात नहीं पूछब। तैयार हो जल्दी। चला ठीक है, तू तैयार होके निकल आए। हम तैयार ही हैं। हाँ तैयार हो। तो वो नहीं दिहिस यार। अरे निकरबू, अब तुका देर नहीं हुआ है। अबे ताई तू कहा था कि चला जल्दी, सोवे नहीं तू। चला आई गई। चला आई गई। आई बैगिया में का हुआ भरे यहाँ? ये इतनी वजन बैग जानो, साल दो साल का जाती है का? अरे कुछ ज्यादा नहीं भरे हैं, 1 किलो चाउर भरे हैं ना अरहर की दाल। चाउर अरहर की दाल लेके जाती है, बर्बाद करबू हमका? अरे इतना दिन बाद चलती है, लेने चले कुछ। अच्छा चला लाओ, आवा जल्दी, निकरा, साइकिल हम निकालते ही। अरे उबू जल्दी, तू वहीं खड़ी रहबू। ले बैग पकड़ा। अब बैग पकड़ी है? अब फिर कैसे पकड़ के बैठब? ले पकड़ा। पकड़बू, बैठा। बैठा। पकड़ा पहले बैग। हाँ। तो। ले बैगिया पकड़ा। चली? चलो, आराम से ले। No, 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 no. ये कैसे चलता है? फिर? सही चलाओ, हम गिर जाब, बहुत मार बता दिए। अच्छा, अच्छा, चल। हमेशा मजाक करत रहत। ए राम हो। अरे अब चढ़ लिया, काहे बेइज्जती करावत हा? पहुँच गया आप। हमार साइकिल चलाओ, चलाओ, चूतर कर ला लाग। ठीक है, पैदरे लेके चलब। अच्छा ठीक है, ले चला जैसे मन कहे। अब पहुँच गया हम, मिठाइया तो ले लिया। का हुआ घर अब लेबे? मिठाइयो लिए के परे? और का? ये दुकान यहाँ ले लिया है। उतरा फिर। कहा तही, कौन मिठाई लेबे? अरे ले लिया कौनो। मीठा चाही बस। अच्छा ठीक है, लेके आओ तो। हाँ लेके आओ। कहू हाँ भैया। क्या भैया? का है हो? भैया मिठाई चाहत रही से। आज मिल जाए भैया। का रेट आ भैया ई लड्डुआ? ई वाला भैया है 200 रुपये किलो। आई बुंदिया वाला? 250 रुपये किलो है भैया। पेड़ा बर्फी? दोनों में भैया एक यहाँ 350 रुपये किलो, एक यहाँ 400 रुपये किलो। बड़ी महंग मिठाई है भाई। हाँ भैया, मिठाई तो ये है, महंग तो रहबे करे। कौनो सस्ती मिठाई नहीं ना भैया? है भैया सस्ती मिठाई। कौन मिठाई है? गुड़ है भैया। का रेट है भैया वो? 55 रुपया किलो। भाई उहे दे दिया आधा किलो। ठीक है, देते भैया। हाँ भैया। देते। आधा किलो दे भैया, हैं? ठीक है, ठीक है भैया। पैसा। कै रुपया भाई? लावा दिया यार, जोन देत हुआ। अरे फिर भी बताओ। आधे किलो तो ले आया यार। तो कै रुपया भाई? 27 रुपया दिया। ले। ठीक है भैया। ठीक है। जय राम भाई। जय राम। चला जल्दी, देर हुआ है। आई गया? हाँ, बैठा। क्या मिठाइया ऐसे ही चलता है? हाँ, ले है मिठाइया। बैठा। कौन मिठाई ले हा? राजभोग ले। राजभोग ले हा? औ का? देखी तो। का देखबू? चला होइन देखबू। पहले तू देखावा। तू का देखो? कैसे इतनी महंगी मिठाई ले ले? ले, देखा। आराम से खोलू, नहीं फूट जाए। ये राजभोग है? ये तो गुड़ है। तो का जानते हैं, उनका राजभोग पिलाउबे ले चल के? राखी के मन वही 11 रुपया दे दिए थे। चल, तोहा बताई हम। का बताबो? ले कर रह लिया तू। ले चला, खाया। अरे तू। मिठाई तो मिठाई, चाहे गुड़ हुए, चाहे राजभोग हुए, खवाए धुलिया। 11 रुपया पकड़ाए दइहैं और बिदाई उदाई कुछ दइहैं ना। चला बैठा, बैठा। चला घरे तोहा बताई काम। हैं? काले चली राजभोग पिलाई। चला। हाँ, थक गइन पूरा। बस यहीं उतार दिया हमका। No, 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 no. उतरे नहीं रहे का रे? कैसे उतरा था? पता नहीं बहुत्या। अरे तुम तो कहो ऐठा रोक दिया तो हम कहीं उतर गए होबू। चला आवा। उतर गए होबू, उतर गए होबू। अरे परेशान कर दी। खुश रहा चिंटू बेटा। अब वो ठीक है? हाँ चिंटू बेटा ठीक। का रे, हमरो गोड़ धरबे कि उन्हीं का हाल चाल लेते रहब्या? काहे लड़कियों को मारता? देखा ना, चुटकी काटा था। चुटकी काटा था, तू का फारे खात रहा था। बुआ आ गई, बुआ पेले के लाई है। अच्छा, चला। अरे, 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 कहाँ ला के ले, चिंटू बेटवा, ले चला, बैग लेके चला। बुआ काटी है। बाबू, ए बाबू, ए बाबू। का है रे? बुआ आई है। बुआ आई है ससुर नहीं के? नींद सारे खराब कर दे, मजे मजे नहीं बोल पावत, हाँ? बुआ आई है, बुआ आई है। हट। और बेटवा? हमका मारे बाबू। काहे करे? हम घर आए, हमका बुलाए, हमका मारे। मारे? हाँ। अच्छा, जा तू पानी लाओ, उनका रहा दिया। अच्छा, दो चार लात और दिए करा। अब देखा, लग जाए, मारता रहा। पौड़ा ला जाते लेके आओ। चुटकी काटा था। जय राम हो रिश्तेदार। जय राम भैया। नमस्ते, नमस्ते। आ तू कहाँ चली आऊ भिनौखे मुँह उठाए के ब्रह्म मुहूर्त मा? आज रक्षाबंधन न हुए? आज रक्षाबंधन है? आज रक्षाबंधन, आज जौन चली आऊ मुँह उठाए के? नहीं, आज होली है। होली आ, होली आए। आज रक्षाबंधन है इनका। नहीं, कब है बतावा? कल है। कल है तो हम। बताओ हो रिश्तेदार, आज है रक्षाबंधन? भैया, पंचांग के हिसाब से 19 तारीख का है। तू फर्जी बीच में न बोला कर, ठीक है? तू राखी बांधे नहीं आई है, तू हमरे यहाँ ड्रामा करे आई है। हाँ, हम ड्रामा करे आई है। ड्रामा करती नहीं, हाँ। बतावा, 19 तारीख का राखी है, आ तू 12 तारीख का पहुँची है, एक हफ्ता पहले की आवत राखी बांधे। हाँ, 19 तारीख का है राखी। और का, कब है हो रिश्तेदार, तुहिन तो बताओ, 19 का है। अब का बताई भाई, बेइज्जती करा लू ना। चला घरे, इनका राखी और मिठाई दे दिया। चला। हाँ, चला। चला, बेइज्जती करावे आई है। हाँ, चला। भैया के मैं आल नहीं। अरे यार रिश्तेदार, तुहिन बतावा, एक हफ्ता पहले की आवत राखी बांधे। हम आज के बाद अउबे न करब तोरे। अरे जा तू, जहाँ जी ने आओ बांधे राखे, हमारे बांध देंगे, बहुत जनी है। एक हफ्ता पहले से आएंगे। भैया तो ले लिया। बैगिया लेके चला आ रहा, तो हम लोग दिया। चलते भाई रिश्तेदार। हाँ भैया चला। कहा थे इतनी दूर आवा, कुछ दे दिया भाई। चला जा, नहीं मूड खराब है भाई रिश्तेदार भाई, अंट बंट कुछ बोल दे, फिर आ जावे। आई यहाँ एक हफ्ता पहले, ये सावन भादो में कतौ दर दिहाड़ी नहीं लागती है। आई यहाँ राखी बांधे। जा, जहाँ आऊ, जहाँ जी ना आऊ। बहुत जन यहाँ राखी बांध देंगे।